राम राम भैया। हम यह बारे में अबकी बात करे चाहित है कि अबहीं अवध पंच शुरू भए बहुत दिन नाय भए, महीनों भर नाय भए, और काफ़ी मनई ओका देखत हैं और कई जने ओका पसंद करत हैं, कई कई सौ ओके मनई जाई के अपने यूट्यूब पे देखिन। लेकिन कुछ जने हैं जेका सवालो पूछत हैं कि ई अवधी होबे न करे, ई नकली अवधी होए जौन बोलत है ई, और तो अइसन सवालो आवत है। बीचे में अबहीं एक दिन एक ठू दिल्ली में जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय है, तो ओहमा एक जने आए रहे, सुल्तापुर के प्रोफेसर हुए, संस्कृत के विद्वान, बड़ा अमेरिका में पढ़ावत हैं। तो वह आए रहे, वह कहिन कि हमरे सबका मिले के चाही। तो हम गए जेएनयू में, और वह बहुत बड़ी एक मीटिंग वह किहिन, वहाँ करीब 50 मनई रहे और सब अवधी बोले वाले, अवधी समझे वाले, वही इलाका के मनई रहे। तो काफ़ी बातचीत भय। ओमा कई जने कहिन कि सब अवधी जे बोलत रहा, उ सब यही मेर नाय बोलत रहा जैसे हम बोलत है। केहू कुछ बोले, केहू कुछ बोले, केहू ठे बोले, केहू ठू बोले, केहू ठो बोले, कि एक ठू रहा, एक ठे रहा, यह मेर के बात होत रही। यहो कहें कि वह सुल्तापुर के रहे तो वह अहै बोले हर चीज़ में। तो मनई केहू कहत है ओका बाय, केहू कहत है है, केहू कुछ। तो वो सब फर्क अवधी के है। असल में दिक्कत ई भय है कि अवधी में जौन चार तरह के अवधी मुख्य रूप से बोली जात ही। एक तो नवाबी अवधी है, जौन नवाबन के इलाका रहा, असर परा, तो ओमा तमाम तरह के दूसर शब्द आई गए। हियाँ तक कि समझो आप कि तुलसीदास जब रामचरित मानस लिखिन, तो वहुम गोसाई जी से 1100 शब्द फारसी के लिख दीन। तो उ दूसर असर होए अवधी पे, ओकर ई कह दियो कि उ अवधी होबे न करे, ई नाय बात सही। दूसर अवधी है सधुक्कड़ी, जौन वह इलाका में भरई, जैसे अयोध्या फैजाबाद के आसपास के इलाका में, जौने में तमाम मेला ठेला लगा करत है, मनई आवत हैं बाहर से, साधु महात्मा यहर वहर घूमा करत हैं, वह आवत हैं, तो वह कहूँ यहर के शब्द, वहर के शब्द, वह तो कुछ कुछ आपका जाओ हेरो तो अगर उनके बोले में तो कुछ तमिल, तेलुगु, कन्नड़ो मिल जाई। यह मेर के अवधी है वो। तीसर अवधी जौन रही, वो बांसवाड़ी है, जौन कानपुर, उन्नाव, ओकरे आगे बोली जात है। और एकरे अलावा ई नवाबी, सधुक्कड़ी और एकरे अलावा एक बघेली है, जौन इलाहाबाद से ऊपर बोली जात है, रीवा, सतना में, मध्य प्रदेश जौन लागत है, वहाँ बघेली बोली जात है। एक जने केंद्र में मंत्री रहे अर्जुन सिंह, वो बघेले खंड के रहे, बघेलिए बोले और हम उनसे अवधी बोली और हमरे दोनों जने ठीक से बतियाई, कोनो दिक्कत नाहीं रही। तो वह कहें हम बघेली बोलित है, हम कही हम अवधी बोलित है, लेकिन कोनो वहाँ झगड़ा नाय रहा। इहो एक चीज समझ लियो कि अवधी के जे कहत है ना कि कोनो ओके लिपि नाय रही, तो लिपि रही भाई। अवधी लिखी जात रही कैथी में, ब्राह्मी में, शारदा में, तीन तीन लिपि रही अवधी के। और ई जौन हमरे बचपन में जब हम दूसरी तीसरी में पढ़त रहेन, तब तक कैथी लिपिया में मनई लिखत रहा। का वहाँ बड़ी ई के मात्रा और छोटी ई के मात्रा दोनों दहिने ओर लागे शब्दवन के, अक्षरन के। तो ई होए कि जौन छोटी ई के मात्रा है, ओके छोट के डंडी खींच दे, जौन बड़ी ई के मात्रा, ओके बड़ी डंडी खींच दे। तो ई कुल फर्क रही। लेकिन आप जितना अच्छा ओके असर भय है, जौन मनई देखिस है, जेका पसंद आए है, उसे देख के हम बहुत उत्साहित हई। और हमें लागत है कि अवध पंच अपने मतलब में, अपने जौन ओके इरादा रहा, ओके पहिले कदम में तो काफ़ी ठीक ठाक निकरी गए है, काफ़ी ठीक चलत बाय। ओका मनई देखी और समझी, तो काहे कि ई है कि अवधी में आप बात कह सकत हो, अवधी के इतना विस्तार है कि ओमा रामचरित मानस लिख दिन गोसाई जी, तो उ सबका समझ में आवत बाय। तो अगर उनके बातिया सब समझ में आवत है, जेमा फारसियो है और यहरो वहर के दुनिया भर के शब्द हैं, तो सधुक्कड़ी अवधी में और नवाबी अवधी यहर वहर के असर जौन परत बाय, ओका रोके कौन जरूरत? उहो अवधी होए, बहा होए, जब उ सब भाषा के ताईं लागू होत है कि भाषा बहता नीर, तो अवधियम काहे नाहीं बहता नीर होए सकत? वहूँ होए सकत। तो हम ये जब पूरा ई अवध पंच आप देखा करें, जब ई कहूँ चली परी ठीक से, जब 1000-2000 मनई एका हर अंक में देखे लगिहैं, तब समझ में आई कि हाँ, वाकई कोनो असर भय। अबहीं तो ई संख्या समझ लियो कि आपकी एक जौन अंक डारित है तो ओका 400-500 जने देख ही लियत हैं। हमार यह इच्छा है, मन मा है कि 1000 मनई देखें और 1000 मनई 1000 तरह के बात कहें। ओमा कई चीज यस हो सकत है जौन ठीक न होत हो, ओका सुधार दीन जाई। तो अब अगले बार फिर भेंट होई, तब तक के खातिर आप सबका राम राम। और ये आपन देखा करें यूट्यूब पे जाई के अवध पंच में, और जौन लिखे के हो ओका लिखबो करें awadhpanch.com पे। राम राम भैया।